चले का है यार लालगंज, समय तो होइ गया यार, 5 बजि गए। ए विजय, रात के का गरमाना, ए विजय। हाँ भैया। आवा, आवा यार, काहे के का यार तू टटराना हुआ? का न टटराई यार? का भवा? भैया, देखा था गवर्नमेंट राशन दे दी, हमका मिलते नहीं ना, अब तक 5 किलो रहना, अब 10 किलो हो गए, तब नहीं कुछ मिलता है। अरे तो तू चार पाँच गदेला है, तू आराम से लेते नहीं दाब के। अरे देहे तो लेब, उनका हम जबरदस्ती निकाल ली? अरे यार, तो उनसे जाबे बतउबे कि भैया वो राशन बढ़ि गया है, हमरे चार लड़िका के और मेहरारू का हिस्सा, हमारे हिस्सा 6 दहमा 60, 10 किलो दे लाग, 60 किलो लेके आवा करा। और ये हमरे गुस्सा लगा था आपके प्रधानी में, देखा कितना बढ़िया मिल रहा है, और जब से ये साला प्रधान हो गया, हमका रोवे का है। काहे का? अरे जो रसनवा मिले तो का करब, गदेलवा कहाँ से खइहैं? अरे यार, गदेलवा खइहैं तो काहे हैरान है? सीधे के मुँहे कुकुर चाटे है। आ एक आध दिन हम सुरूर में आउब, इनका हम भद्दर देब उतार, उनका खर खर सुना दे। अब आपका जमा सो से, और प्रधान से और कह दिया कि विजय राज के राशन पूरा दें। हम ओका कह देबे, लेकिन अब तू इहो जाने रहा, ऐसे डाई के, ऐसे देखा, ऐसे जाए, ऐसे निकाल लेबे, तो हमार घिउ केतना लागे? खाली हमार घिउ के खाली महे का है। अब हमरे दिमाग में आए। अब ऐसे का डाई के, ए ऐसे कह दे, ए ऐसे कह ले, अघाई जइहैं, 10 नहीं तो कहीं 11 देइहैं। उनसे कहा कि जांच कराए दे, सबके सारे खाई जाता है। बहुत सही भैया। हाँ। अरे वाह डॉक्टर साहब। बतावा, उनसे कहा कि हम जांच कराओ, लखनऊ से टीम आए अब। अब की मिले तो? सलकंते तोका जिए न दे। ये 15 तारीख का फिर राशन बटे वाला है। बस। अब जाई हम। उनका पेट छूट जाए। हाँ। अब का, वो तोरे पीछे पीछे भगिहैं। वाह। और जब भाई तू ऐसे का कहती जाबे, ऐसे कोई पास मोबाइल भैया, राशनवा दे देते साहब। हम तो ऐसे कहीं भाई, देखा, हमारा प्रेम वाला भाव है, कोई झगड़ा लड़ाई करी तो नहीं। ओकर हम जानते हैं कि ये ठिकाना है, बाकी उनके सामने ना बोले होबे। तो तू अब जौन है जाए, उनका कह दे कि ऐसे बात ही है, नहीं तो अब तो 15 तारीख के राशन मिले, वही दिन जाए कि आने पहले न एक दिन मिली प्रधान से? प्रधान से का करे मिलबे? आपकी कोटेदार से मिला ना। प्रधान के लिया ही चला जाई ना। प्रधान से हाँ लिया जा, कह दे कि जौन है भूल गया। हाँ। हैं? हाँ। भूल गया। अब का? ई आदमी की फितरत में होत है, जो जाड़ा आवत है ना, जड़वा जो खूब लागत रहा था, तो ई अच्छा लागत है। हाँ, और जो तनी की जड़वा दूर है ना, तो इहो बोझ लागत है कि ये कहाँ फेंक दी। हाँ, हाँ। समझे? हाँ। तो अब उनसे ई बताए दे है। का? ई जौन अब बतावे जाता है, ई बताया। का बतउबे? हाँ। कि भैया हो, अबे 2 साल बीता है, अबे 3 साल है, 3 साल बाद फिर चुनाव होए, और तो फिर हम बतउबे। आ हम दे देब एप्लीकेशन लखनऊ। बस। तो हो जाबे ठौरो। हाँ, लखनऊ नहीं, लखनऊ। हाँ, हाँ, लखनऊ, लखनऊ। और उनसे कह जाके फिर अनपढ़ गंवार हाँ, फिर चुनाव लड़बे तो फिर, हाँ। बहुत सही। अब ही हमरे दिमाग समझे रहा। ओकरे बाद अपने आप ठौरुक हो जइहैं। ठीक है भैया। जौन पियासा पड़वा से बैठा रहा थी, हाँ, चपर रस भूखत, हाँ? अरे का बताई यार, कऊ आदमी तो देबे नहीं करता राशन। अरे तो बस तू हैरान जिन हुआ। आ केहू के 5 किलो दे का तो चारे चार के हिसाब से दे दे। हाँ, अरे यार, वो तो हमहू देखे रहे। हाँ। जे जे हियाँ नहीं है, हाँ, ओनहू को राशन हर साल उठता है, हर साल उठता है। हाँ। हम एक दाईं देखे, हम कहे, "अरे, बतावा, पुतुनिया हरे, पुतुनिया हरे के माई हरे, हियाँ कहाँ राज?" लेकिन राशन हर साल उनका अंगूठा लाग रहा था, सब का जानी कहाँ अंगूठा लाग जाता। फिंगरप्रिंटो है क्या, तबो घपला होता। का जानी कहाँ से अंगूठा लगाए रहा थी, अंगूठा लगाए दे यहाँ। तू हैरान जिन हुआ। देखत है ननकऊ बनी हुआ कि सब ले जाए बोरा बोरा बेचत। सब ऐसे बेच लेती। अब तू बहुत जिन उकरा अब। हाँ। तो परेशान ना होई ना। हाँ। तो आप तई प्रधान से मिल ले। सीधे के मुँह कुकुर चाटे। आपके कोटेदार से जमा था प्रधान। कोटेदार का हम समझा देब, तू बहुत हैरान जिन हुआ। हाँ, हाँ। हाँ, तू जा, अब की का करी, प्रधानी गड़बड़ाई गए। चलो, नहीं तो अब अगले साल के देखा जाए, हाँ? हाँ, भाई, तई देखा यार, चार चीज बदेल है, खाए नहीं, नहीं, तू हैरान जिन हुआ, तू जा, हम देखब, हाँ? प्रणाम, प्रणाम। हाँ, एका देखे रहे। ठीक है, ठीक है। एप्लीकेशन दे दे है। ठीक है। बढ़िया भा, अब एका ललकार दे ही, अब अगले साल हमार प्रधानी जब आए ना, हमार वोट बढ़िहैं। अब बढ़िया भा, एका भड़काउब ना, तो कैसे वोटवे हमार बढ़े? हाँ, अब चले का है लालगंज, आओ चली लालगंज।